हे तुलसी माई। हे तुलसी माई, अइसन आशीर्वाद दा कि अपने लड़की पढ़ाई लिखाई पुलिस बनाई दी। हे तुलसी माई, अइसन आशीर्वाद बनाए रखो कि हम अपने लड़िका का डॉक्टर बनाई। का कहू? हमार लड़िका पुलिस बने त बस, फाइनल होइ गई बा, ठीक है? हमहू फाइनल कई, हमहू पढ़ाई लिखा के अपने लड़के के डॉक्टर बनाऊ। चला उठा, बड़ी डॉक्टर बनावे वाली भई हो, जैसे आपन सौर वैसे ओहू सिखाऊ। देखा, जब हम कह दे डॉक्टर बने तो डॉक्टर बने। एक दाय हम कहि दीन तो फाइनल होइ गए, पुलिस बने तो बने बस, ठीक है? पुलिस न बने, डॉक्टर बने। डॉक्टर बने? डॉक्टर बने? हाँ, बने। डॉक्टर बने? हाँ। डॉक्टर बने? हाँ, डॉक्टर बने। कहि दीन पुलिस बने बस। तू कैसे हमार बार पकड़े? जब कहि देन करे ठऊ डॉक्टर बने तो बने। बाटू बना रही है, जैसे सौर आपन बाटे वैसे ओहू सिखाऊ। चला घर तब तोका बताइत हम। बाटू एकदम खगुआ है। कचर कचर के रही है, बने हो बने। और जवन कहि दियो तने सुना करा, ठीक बा? मूडे चढ़ जिन जावा करा एकदम से। जब हम कहि दे डॉक्टर बने तो बने। ढेर के भचर भचर करा जिन, जाए के लोटा पानी ले आवा, ठीक बा? पानी ना तो का चार चूल्हा के भौर दे देब हम। नए जमाना के मेहरारू है, जौन कहे उहे होए, हमार लड़के डॉक्टर बने त बने। गौती लूटू, पानी ना तुहे अदहन देबै। जवन मेहरारू पाइ गे भकचोन है, ये हमरे कहन रहबे ना करत। एक्को बात ना सुनत, मारे एकदम दिमाग खाए धइ दिए बा। हमें लागत माँ लड़िकवो हुई कहन रहे। चला, अब तो देखी जाए जे जवन बनाए। अब इतना देर होई पानी लइ आए ते। सुनात नाहीं का? जवन मेहरारू पाइ गे सरवा, न पानी न दाना ठीक टाइम टाइम पे। आजकल मेहरारू कौन बात? का जनी का चलन, न कौनो काम के, न कौनो अर्थ के, हमेशा चिल्लात रहत हैं, "पानी दे दे, पानी दे दे।" का रे, तै घर में कब से काव करत रहे? एक लोटा पानी मंगाए थे, अबे तक ले ना आ पाए थे। जाता मान पनिया लेके चली आई, लोटा ओटा न माजी। पता है, लोटा ओटा जीवन को माजी हो कि वैसे ही अन्नास है। काव कहा? लोटा माजे ना आवे? ले पिया। अरे वही ना, ना हो। का रे? क्या बाटा चल रहा है? नहीं। कुल मेहरारू अपने भतारी के पूजा करते हैं, तो हमें भर लोटा मारत है। भगवती गाड़ू नहीं के तू हमका डरवावता, तोरे धमकी से हम डराते ही। अरे, अब भाई जौन झापड़ मारम ना, घूम गिर जाए, मुँह माटी ले लेबू भाई तू। तू हमका मारबे? का जानता है तैं? तोरे तड़के धमकी से हम डरा वाली ना बाटी, हमार माई बाबू सिखाए के पठाया, ठीक है? पता न कहाँ से तैं हमरे पल्ले पड़ी, हमार समझ ना, हमार किस्मत फूटी रही, पता न कैसे तोसे शादी कैली। एकदम मारे नरक कई दिए बाटे के। करे ठऊ नहीं के, तोहका ना उठाए के डंडा ना, तहर खा, भगवती अड़ू नहीं के, खाए खाए एकदम तहर गांड मोटाई, खाए खाए एकदम मोटवाई गया है एकदम। भगवती लूटू खाए खाए एकदम गांड मोटाई गया है इनका, पगलाई गया है एकदम ये। भाई, इसमें मेरा साथ क्या बना रही? अरे मोरी माई रे, अरे माई, अरे माई। आई, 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 आई। मोरी माई लागत पैंट में मूत मारे का रे, मोरी माई। हक तो नहीं देखत है का? अरे मोरी माई, आई, आई। अब इस मेहरारू साथे हम ना रह पाओ भैया। चलते ही लगा प्रधान लगे, बहुत ये काम छोड़ दे भाई। हमरे बस के ना निकले साथे रहा। अरे माई हो। का रे भगवती काटे, तहिया लुकान है? का हुआ है, का हुआ है, बतावा तो। ई रहा, जब हम कह दे लड़के हमार डॉक्टर बने तो बने। अरे प्रधान भैया, राम राम राम। अरे डमरू। हाँ भैया। का हो डमरू? बढ़िया भैया। कैसे? बस भैया, थोड़ा ऐसे काम रहा, चला आए, महू कहे थोड़ा प्रधान जी से मिल ली। अरे अंश, अरे बेटा, कुर्सी लेके आओ, एक ठे डमरू खातिर। डमरू, आवा, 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 कुर्सी मंगावत है। अरे प्रधान जी। तब डमरू, का हाल चाल बा? बढ़िया है भैया। ले, बैठा। अरे, और बतावा। अरे डमरू भैया, और का बताई? ई का करता है? अरे, का बताई? अच्छा डमरू भैया, बैठा छोड़ के, बस ये बाल ली तो बतियाई जाए। ठीक है, ठीक है, बाल ले। और सब हाल चाल ठीक बा ना? बढ़िया, बढ़िया भैया। हाँ, हाँ, बस भैया। अच्छा, ठीक है डमरू भैया, आवा चले दुआरे तनी बैठा जाए। चला, चला, चला। आओ। और बतावा? एकदम बढ़िया बस। और भैया प्रधान जी? एकदम ठीक ठाक बा डमरू, और बतावा? बढ़िया है भैया, उ कमवा तई आए रहे, जौन दादा मृत प्रमाण पत्रवा रहा है। अच्छा, ओहो। हाँ, ओका हम कहे थोड़ा जल्दी करवाए दे, बनवाए देते हैं। अच्छा, रुको, हम फोन कर दे, पता कर दे, जल्दी होइ जाए, काहे परेशान हो, होइ जाए। नहीं, थोड़ा कमवा वमवा होइ जाए, उनके पैसा वैसा थोड़ा LIC, अच्छा, LIC के रहा है। अरे, सेक्रेटरी बोले रहे। डॉक्टर ना भा, डॉक्टर बन गए। चल, तभी लगाओ हम प्रधान लगे फोन, तब बताई देंगे। आज हम क्लियर ही कह देंगे, इनके साथ हम रह न पाओ। का हाल चाल बा गाँव के? बढ़िया, एकदम सब बढ़िया है। देखा, फोन आवता है। केहू का आवत बा? हेलो। हेलो, हाँ प्रधान साहब, नमस्कार। हाँ, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। का हो पुकई? अरे, अरे। का भा, काहे रोता? अरे, कुछ पहला है, तू हमरे घरे आ, पहले बतावा भैया। अच्छा, ठीक बा, आवत ही मुही बार। हाँ, हमरे घरे आवा, तू बतावा तई, बहुत बड़ा बात होई बाटे। ठीक है, हम आवत ही, आवत ही, आवत ही। हाँ, ठीक बा, ठीक बा, जल्दी से आवा घरे हमरे। ठीक बा। का भा, किस पुकई रोवत हैं? अरे पुकई के जनते नाई, रोज एक एक मैटर। मेहरारू लाए हैं जौन शादी के कि ना। अच्छा, अच्छा। एकदम परेशान कई देहे बा उनका। अच्छा, अच्छा। तो उहे कौनो बात होई गया है, बुलावत हैं घरा। देख जावा। चलाओ चली। चला फिर, जब कहते हैं चला, हाँ, चला, चला। जल्दी खाली है का? चला, चला। जा कपड़ा उपड़ा पहन के आवा। चला, अच्छा बैठा, हम आओ। हाँ, ठीक है, पहन के आवा। और आज बताई थी इनका, आज हम फाइनल कह दिए, हमारे साथे रहिए तो ये नहीं रहेंगे तो हम ही ना। ए भगवान। अच्छा डमरू। हाँ भैया। आवा चल जाए। चला फिर देख लीन जाए। हाँ, काफी टाइम हुई, कहे जल्दी आवा। ठीक। आवा। तोहरा राजा जी के, तोहरा राजा जी के दिलवा टूट जाई। कहो डमरू, के के दिल तोड़त हा? का बताई भैया, का बताई भैया। ले भैया, पहुँच गए। अरे आराम से डमरू, आराम से। हाँ। देखा, बुलावा प्रधान जी, कहाँ बाटेन हुए। अरे मेरे राम, का बताई, तो बड़ा पीस परे। क्यों? अरे नहीं, नहीं बुलावा। अरे पोकई, पोकई? पोकई ना है, पोकई मेहररियो ना है, का बताई? अरे कहाँ गया पोकई? आवत आई, आवत आई। कहाँ मर गया? आ जल्दी है। अरे आ गया, आ गया। अरे पोकई। प्रधान भैया नमस्कार। नमस्कार भैया। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का हो पोकई? अरे भैया का बताई, बड़ी परेशानी में, पहले चला बैठे तब बताओ भैया। आवा। आवा, आवा, प्रधान जी। डमरू? हाँ प्रधान जी, प्रधान जी आवे, आवे। आवा, और प्रधान बताओ। जी। बैठे प्रधान जी। बैठे प्रधान जी, बैठे। डमरू बैठा। अरे भाई। का हो पोकई? का बात है हो? का है? अरे प्रधान जी बहुत दुख है। आओ रे जल्दी से। आज फैसला ही हो जाए जौन डमरू घरे घरे कहानी बा। प्रधान जी नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे हमहू मनई यही। तू के है जौन तू से करी नमस्ते? प्रधान जी, ये के है? ये हिन डमरू, डमरू, एनहू लड़ा रहिन प्रधानी, हार गए। अरे जौन निसनवा रहा मुसरवा, तू नई नवेली दुलहिन यही हो, तू भाई कुछ नहीं जनतू। ये हिन डमरू। अरे भैया, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। हाँ तो का बात रही हो पोकई? अरे का बताई ये प्रधान जी, ये हमरे साथे अब ना रह पाएंगे, बस बहुत हुई के बात। और सुना प्रधान जी, बतावा देत हूँ, वही बात में हमें मारे लोटा से, और जौन जौन लाठी मारे हिन, का बताई। अच्छा, ई बतावा, का परेशानी बा तोहार सबके? का बात ई है? काहे मारे हुए? हम तो कहा था, दुनू जने समझौता कइले बैठ के। देखा प्रधान जी, अगर दूसर मेहरारू होत हमरे दरी पे ना, बहुत कुछ करत। इनका त खाली अब हम मारे। देख ले प्रधान जी, तोरे सामने का आते हैं मारे हैं। अरे का बात बा, काहे मारत है? तोहार आदमी यहिन। ये इनका ना हम खाए के न पहिरे के कथऊ कमी ना करे, तब मूड़े चढ़ी रहत हैं। हम तो बस यही कि अपने लड़की को हम पुलिस बनाउब। ओका त हमहू जानत ही, हमहू त इहे कहत ही, हम अपने लड़के के डॉक्टर बनाउब। कुछ ना, हम जवन कहते वही फाइनल है, ये जान ला। हमहू कुछ है ये घरे क्या है? अरे बिल्कुल है, काहे ना है? लड़के हमार डॉक्टर बने, पढ़े। इहे त हमरे घरा चलता है, इहे त हमरो मेहररुआ कहत गोबर तय बहाओ, त हम कहे तय बहाओ। अरे प्रधान जी। हाँ पुकई। का कहा था, हमार सुलह करवाउबा कि इनका हम छोड़ी तुरंते? अब सुलह ऐसे कैसे होई? अब तोहार बा, तू पुलिस बनउब्या, वो डॉक्टर बनइहैं, तो दोनों जने के जब तक मेल न बैठे कैसे होई? हाँ, देखा प्रधान जी, हमार बेटवा बने तो पुलिस ही बने, ना तो कुछ न बने। प्रधान जी, हमार लड़किया डॉक्टर बने तो बने डॉक्टर। देख ले प्रधान जी, अपने कही करत बहुत गुस्सा लागत ये जान। तो कहो पुकई, ये बतावा, तू पुलिस बनउब्या, वो डॉक्टर बनइहैं। हम सीधी एक बात। दोनों जने फैसला पहले एकदम आपस में कइ ले। सुन, सुन, सुन प्रधान जी, हमार लड़की बने तो पुलिस ही बने, ना तो और कुछ न बने बस। देखा पुकई, जिद्दो ना जरूर। हमार लड़के बने तो डॉक्टर बने। पहले सुना। जब हम कह दिमाग हमार खराब जिन को बताए तो कहा। डॉक्टर बने तो बने, जब हम कह दे हमार लड़के डॉक्टर बने। ओ देखा, अब हम मारब छुल्ल से आँख निकले, बता देता ही तोसे। कह दिन पुलिस बने, पुलिस बने, बता देता ही। जब हम कह दिन डॉक्टर बने तो बने। अरे हमनी का पुलिस बने बा। ये हलाए दे मुंह में, जब कह दे डॉक्टर बने तो बने। तोहरे कहे कुछ ना होए वाला बा। तोहरे कहे कुछ ना होए। ताए तोहार ही कुछ ना चले। देख, चिबिर चिबिर करा ना कर, हम कह दे पुलिस बने, बस पुलिस बने, बात फाइनल बात, ठीक बा? तो कुछ भी कर। शांत रहा, शांत रहा। देखा प्रधान जी, यस फैसला न होई पाए। हाँ, डमरू बताओ। फैसला यस होए कि पहले ये सब लड़किया बोलवाए लें। ना बिहान के उहो कहे, हम न पुलिस बनब और न डॉक्टर बनब, हम बनब पायलट, हवाई जहाज उड़ाब। बिल्कुल, बिल्कुल, डमरू सही कहा था। पहले ये फैसला कइला। एक काम करा पुकई। हाँ, हाँ, प्रधान जी। पहले लड़किया बुलाओ। लड़के बहुत पैदा ही होता है। अरे प्रधान जी, हमें तो लड़कवे ना भा। काऊ कहे पुकई? डमरू? लड़की वही नाई ना? नाई, नाई प्रधान जी, अब लड़की वो नाई पैदा भा है। प्लान करत रहे हम सब। अबे प्लान करत रहे यार। नाई पैदा। मतलब एको लड़कियां ना है तोहरे? नहीं, नहीं। देखा प्रधान जी, इनका सबको बतावा, पहले ये सब प्लान कइले मम्मी पापा बनइक बा कि नाय बनइक बा, तब ओकरी बाद डॉक्टर और पुलिस बनावत जाए। लड़किया पैदा न भा, इनके सबके उहे सोहर गाँव भरे में होई। सोहर गाँव भरे में होई है। आवा चला चल जाए ना तो जवन इनके बहू है हमरो। हाँ, उहे हाल यह है, रात भर सोहर भा, सवेरे पता लाग। लड़किया भबई नहीं। भबई नहीं की। देखा भैया, प्रधानो जी के उहे हाल बा और हमरो उहे हाल बा। ये तो कूटा जात है ने का हम देखे ही, लेकिन हम कूटा जाई थे, केहू ना देखे। अच्छा भैया, चलता ही प्रधान जी के लेके आगे मिली थे। चला प्रधान जी। एक काम करा भैया। हाँ, हाँ। अबहीं डॉक्टर, इंजीनियर, पुलिस बनावे के नहीं। हाँ। पहले लड़किया तो पैदा करा। अरे, तो हम सोचबे। फिर ओकरे बाद सपना देखा, मेहनत करा। हाँ, प्रधान जी, आवा, आवा, आवा। चला ठीक है, आज के बाद दोनों जने की शिकायत ना मिले के चाहिए, ठीक बा ना? अरे ना, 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 ना होए, ना होए। हाँ। ना होए, कुछ ना होए। हाँ, एकदम आराम से रहत जा, अब शिकायत ना मिले के चाहिए, फोन ना आवे के चाहिए। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। नमस्कार। प्रधान जी, नमस्कार, नमस्कार। हाँ, हाँ, नमस्कार। नमस्ते, नमस्ते। झगड़ा ना करत जाया।